हे दीदी, दीदी हो, हे दीदी। क्या? हम हई। का है? कहत हई आखिर सोई हऊ, कुछ करत नाई हऊ, चल तू कहन एक पहटा कटवाई ले। हे। का है? फैशन में चूर रहत हू जब देखा तब। ई हमार चोटिया का करे लगाई लिहू? कैसन तोहार चोटी, पगली नहीं आ का? ई हमार बार अटे, तोहार चोटी अटे? तोरे के ये इतना बार होई कि चंडा ही रहू तू। हाँ, तोहरे तो बार ले ले जियत ही, देखत ना बाटू का? अच्छा, यही बात में निकाल के देखा जानी। खोल दी? निकाल, नाही चोटी जिन खोल, हमार खराब हो जाए बार ना। हाँ, चला कटवाल सोई हऊ। का कटवाई था? ए छोटकी, आई हंसिया लइके आओ छोटकी त। हाँ, लइके आओ, इनकर गटई धक निपोर देई हम। कैसन गटई निपोर देई? हाँ, कहते मैं हंसिया मंगावत यहाँ। अरे धान काटे भी द्या। अरे तो जा धान काटे, मेरे मुड़े का चिल्लाती, हटा, मैं सोवई दे। चुप रहा, बैठी रहा पहले, हला ला, पकड़ा। और एक काम ना है। ए, सौखीनी के माई। नींद लगी, मैं सोवई काहे नहीं दे तू? आई हऊ सोवई? हाँ, तो हम सोवई आई नहीं। हे देखा दीदी, चला चुपचाप धान काटा। अब आ गटइया उड़ाई दी का तोहार हम? अपन उड़ाई ले। हटाई कुल हमें ना द्या, छुआवत यहाँ। 6 महीना में 4 महीने तो तोहार गदेलवा ना आई, आई ही बस बस खात है ननियवरे में। कहाँ से कुल आए? एक बात बतावा, तू काहे हमरे पीछे, हमरे लड़के बच्चे के पीछे पड़ी रहत? केतना काहे ना पड़ी रहब? बड़का बेटवा तोहार यहीं पढ़त आटई, हमरे सबे के तरह नाई बाढ़ बा। तोरे कमाई थोड़ी ना हमार बेटवा पढ़त है, मेरे भाई के कमाई पढ़त बा। तब? हाँ। तोहार भाई कतौ से आई रहा। और इनही चक्कर में तो हमार सबके शौक नहीं पूरा होत बा। तब? अरे आग लागे जाए तोहार सबके शौक, धुआं अरे तोहारा आग लागे जाए। हाँ। अरे तू धुआं फूट के दगी जा। अरे तोहरे अंदर बम भर दे, बाएं फूट के दगिन जाबू, सही है। ए छोटकी रे, एक काम करना, दिवाली के दिन पड़ाका छोड़ाई देवा जाई। हाँ, दगी जाए, बड़की आइन है। जब देखा तब इन्हन काऊ, हाँ, बुलेट वाला। काऊ, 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 काऊ करत रहत हे दीदी। करे हैं जिंदगी। इन्हें दीदी मन का झोटवा नोच लेई। कहत है दीदी, चला कटवायल राजू। चला। चल तू ना रस। चला। हाँ, चला। चला। अरे मार दीदी, चला। तोहई एक बोरा चूरा ना देत, हमार नाम रोली ना है। तोहार चूरा ना उफर के पार्टी जाए दीदी, चूरा ना चाहे दीदी, बहुत चूरा खरीद ले ही। चल, चल, कैसे कूदी है, चल। हंसियवा एक और कहाँ बा? वही बा, चल ले ले। इन्हें तू लिया के चला खेते में, हम आवत हई। हाँ, लेके आओ। चला, चला, चला। चला, चला, आवा। कुकुरियन ना और मारे एकदम से नरक करे बाटी। बिना हमें ले जाए ना, इनसे सबसे धान ना कटाए। चला दीदी। हाँ, आवा दीदी, चलती हैं। छोटकी। जल्दी आओ। आओ, आओ, चल, यही बहाने ओसी कटवाई ले। चला, चला, चला। आओ जल्दी। चला, कैसो मानिन। आवा जाबू जल्दी जल्दी, गोड़े में जात बान्हा बा। चला, कहाँ भागा, तो वही कोनवा से काटा। हाँ, तो कट तू ना का काटे, तो तोहे सके बड़ी जल्दी रहन ना। हई देखत यहाँ धान में एकदम मार रोग लग है, गंडो लगी यहाँ। अब हम मेकअप कर लेबू ने। अच्छा, हमार मुंह खराब हो जाए। ले, अबे काटा। काले फेशियल करवाई के आए हैं। इहीं से काटा ला, द मोबाइल पकड़े रही। ला। द मोबाइल में ले रही ना, हमरे उन्हें फोन आ, का करम? देव न तोहे जीजा के फोन आए, तब बैठ छोटकी। पारी, अच्छा। पारी के परवा कटे। हम काटी और तू दुनो जनी चौधराइन बन के बैठी रहबू ने। तो हमहू सब काट पीट के जाई पकड़ के झोंटा ना बही लो, थारा ही लागब दुनो जनी के हम। ननद हऊ, नंद के नाई रहू। माई नाही ते आओ के। चौधराइन बनी है तो है क्या फिर आता? का फिर आता? कट। जैसे हमरे साथ तू कर दिया ना, ऐसे भगवान करे तोरो भौजाई तोरे साथ है ऐसे हाँ, करे। ठीक, हमार भौजाई ऐसे ना करतीन। हम सबे उनके संगे ऐसे करबे ना करी जैसे तू करत हूँ। चल, चल, चुप रह, बहुत नगद ना बाटे, ढेर बोले चला, ना। मोजिन चलावा, हाथ चलावा। पापा, पापा करे रहा तू। मुंह लइके। काटा। अरे, बड़ा तेज, अरे बाप रे बाप। ये काली से हम तो कहा था जी नहीं आवत जाइए, नहीं हाँ, अरे, अरे जवान तेज। जहाज भाई हैं दीदी ते। दीदी पान थक गए। ला, चलो तू। दूध पूजा कर, धू थक गऊ। कैसन देखत या तोहार बारी, ला। चलो, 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 काट। इहे तो ओसरी लगाइन, चार पेड़ काट दिन तोहार, चार पेड़ काट दिन तोहार। पैसे ना, गंडोइया कुल उड़त में खोखी आवता। हाँ। अच्छा, तोरा गंडोइया उड़त खोखी आवता, हमरे गंडो ना उड़ता ना? हमारा यार। थोर के दीदी काट ले। अब हम ना काटब। हे, हम सोचत रहे दीदी के ना, जौन बैगनी कलर के सड़िया बा, उहे जवन खूब भरी नाई ने, हाँ, हाँ, बैगनी वाली, जौन दिवालिये भी ले रहे, उ सोचत ही दीदी के देई। का भाभी, सही में देबू? हाँ दीदी। का भाभी, साड़ी देबू? सही में? हाँ। बैगनी कलर? हाँ, बैगनिया वाला। पूरा स्टोन से भरा बा। हाँ। हाँ। तू देबू चुरैलिया? ऐसे बोलबू, जोन देवइया हो, वो दे। तोहरे का जुआ है, तू कुछ ना दे, तू बड़की भाभी देत हिन। चला, तू ना लेबू तो दा काट ली हम सब। नाही काटत है। हाँ, सही कहत हो। देखा भाई, हम पूरा काट गिराई देत ही। तो का चरचूरी चढ़ा अरे ऊ जौन झलिया लेहे रहे जवन। हाँ। एक दई देई, यहाँ दई दीदी का। हाँ, झलियो? हाँ, झलियो दई देई। दे। आराम से दीदी। झाली के नाम लू, इतना उड़त हइन, आई हरवा और नाम ले लेते, तो देखा कितना तेज अच्छा, काटत हइन। पता लग सही में देख पड़ी है तब ये हरा। भाभी, बताई ना, बहुत गंडो उड़त यहाँ। दीदी काटा। हाँ, हाँ, काटत हई। ऐसे बहकाए बहकाए कटवाऊ। तही कहते हैं, तहू करिए सड़िया देबे। ए दीदी हो। हाँ। हम मानत है तू हमें बहुत गोर्रात हो, कोनो बात नहीं, बड़ बड़वार हऊ। झलिया, झलिया। का भाभी? हाँ, झलिया। झाली देबे? झाली दे। बक भाभी, झूठा ही कहत है। सही कहत ही रे। होई बड़का वाला? जौन हम अपने नैहरों से पाए नाई रहे। हाँ। हाँ, उहई। उहई देब, लेकिन जा पहले मुँह धोई के आवा। मुँह धोई के आई? हाँ। चला घरे। घर पहले काट ला। झाली दे जात यहाँ। आई इनकर पगलई देख। चल भाभी, चल झाली देबे ना, चल जल्दी। आज पहले कटवाई लेबू। तो काटे तो मजे के। काऊ मजे काटू, एक एक बार हे काटू। दीदी, ना हो जाए झाली, तू न लेबू, हमसे काट ले। चल, चल। काटत ही, रुको, काटत ही कि पागल भैया, तू कटबू? इतनी नीक नीक भौजी कटही, मोट डांट भौजी, ऐसे ना धान न कटती, हम काटब ना। काट, काट। कहो दीदी, स्पीड ये स्लो होई है। हाँ, ये अबे स्लो मोशन चलत है। ए दीदी। अब स्पीड देखूं। ई तो स्पीड झाली वाला, अब वही झाली वाला स्पीड देखान है। वाह। अरे मुरी माई, हे दीदी, काटत हू, गंडो झारत हू। अबहीं ना भाभी, 10 मिनट में पूरा खेत ऐसे काट के गिराई दे। तब तोहे हम 2 मिनट में झाली लेके आवत ही। हाँ। हाँ। जल्दी आओ लेकिन। हाँ। और पानी गुड़ लेहे आओ। ठीक, ठीक, तू काटा। हाँ, ठीक है। और मैगी ले आओ, ना समोसा ले आओ। ले। या तो सुना, सड़िए झलिए ले लिया, मैगी समोसा। हाँ, तब झाली जाए दे। झाली छोड़ दे। 1 मिनट, कहूँ हमें फुसलावत त नाहीं बाटू? नाही। फुसलाई, फुसलाई कुल धान कटवाई ले। नाही। जाए के बाद घरे ठेंगा दिखाई देता हो, कौन विश्वास? ई सब आदत ना अभी हमरे सके अंदर। नाही, अब तो धान हम तबई काटब जब झाली लिया के हमरे हाथे में धई देबू तब। ले। का हो दीदी? एक झाली न मिले। मतलब हमें बहकावत रहू? हाँ। तो चलो तुन्नो काट दुन्नो। हम ना काटब। कैसे ना काटबू? जा काटा जल्दी, जल्दी काटा। हम ना काटब, करिया होई जब हमरे नैहरे बियाह पड़ा बा। ननद के ना ड्रामा नाई देखे और हमरे नैहरे बियाह पड़ा बा, हम ना काटब। कैसे नैहरे? रुक, साड़ी खोल। अरे, अरे बहनी, नंगी काहे होत हऊ? अरे बहनी, चला। उठा, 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 उठा। ए दीदी। उठा। दीदी ना, इतना जो ना लालच दे कि खचा खच, खचा खच कटवाए डालू। अब दीदी अपनी नहीं याद आवत। नैहरे मेरे बियाह पड़ा बा, फेशियल कराए है। ए भाई, फेशियल तोहार आग लागे जात जा। गैस दूध धरे है। हाँ, चला। अरे गैस दूध धरे है। चला, 1 घंटा तू काटा, 1 घंटा वो काटा, काटा। हाँ, छोटकी पहले ताई। हाँ, का यार दीदी फंसाए दू तू ते। नहीं, छोटकी पहले ताई। ताई, ताई। ताई मैं ना, काटो जल्दी। जल्दी काटा। कटबू न पक्का तो हम। काट ला, आवत ही। काटा पारी, पारी परवा ना। आवत ही, जात कहाँ हो? पकड़ बेट, पकड़। हाँ, काट। हम खड़ी है ना। जाओ जी। नाही। आ तू जौन चालाकी देखाऊ ना, अबे मैं जनतू ना कौन मकना ना देख, पकड़ के नटैया ना चाप दे निपुर जाबू तू। ये देखा कैसे काटत है, नहीं कहा अच्छे से काटा है। कहा दीदी आवा। अच्छे से काटू है, एकदम मन तन लगाए के। अरे, ए दीदी, पकड़ा इनका मुड़का के। बच, बच गए। रमणवा गिर गया, रमणवा गिर गया। का दीदी? मजा आई क्या? आई माई रे। बुद्धू बनावत रहूं मैं ना। अरे देख, ठेहुनिया टूटी के का? भगवान करे टूट जाए। गया यार। भले फूट जाए। भगवान करे तू फूट जा, तोहार गोड़ फूट जाए। मुंह बंद करे रह तू यार, एक तो लग गवा तू ऊपर से बरर बरर। देखो ना, खेत में कैसे 420 के काई नहीं, तू बेवकूफ बनाए, हमहू बेवकूफ बनाए। अपने आप के ना बहुत होशियार चतुर समझत हूँ ना तू। आय, टूट गया। भले भगवान करे तोहार टूट जाए। चुप रह। भगवान करे गोड़वा सड़ जाए, इतना कटवावे के पड़े। का तू अपसगुन से बोलत रहा तू उल्टा सीधा? चुप रह, मार भैया के लाफा तहन हमला सही हो जाए। आवा झाली लेबू, लेउचा दे दे, लेउचा। झाली तो आना चाही। तोहार झाली जाए, सुलगई फटक को लियम चली जाए। तोहे से आग परोसब हम। हाँ, माई तो तोहार लेबे करही के। तू सब पावत खुदे भौजाई, तू सब पावत खुदे नंदक साड़ी पहने रहा। नंदक जुहा बन कर नंद दे का। ए, ले। हाँ, हमार सब एक जो नई नई साड़ी रउन सउन के धई देत हू, धोबो नाई करतू ना, अब छू जिन। लइके नहीं आई ही अपने घरे से, आई तो हमरे इनका साड़ी पता नहीं के लेत है। ब्लाउज लइ लइ चली आई ही, और हमार सब एक साड़ी पहिनी ही। कतार गड़ नहीं ते, भले गिरू, भले मन ऐसे निपुर जा तब ठीक रहे। तो हऊ गिरबू? यही बिना कही थी हाथी जिन हो, ऐसे ऐसे दुम दुम जोन चलत हूँ। अब एक तू काम करा ना, ससुरे निकला। काहे निकली? तोरे बाप के कमाई खात ही का अपने बाप के कमाई खात ही? तब खा, आज उस खाना ना बनउबे तई। हाँ। तो हम सब अपने बाप बिना देखम ना, तब इनका नहीं देखम। हम अपन माई चूल्हा लग के लेब, हम महतारी बिटिया अपन आराम से ऐसे खूब खा, तू सब जाओ भट्ठे कुल। इहे तो कुल करे आई हो तू चार चूल्हा, ये तो करे आई हो देखत ना हो, गोंडी भई है। भट्ठा कोलिया में भेजत है। भट्ठा कोलिया में जा, भट्ठा भरसाइन चली जा, हमार का जात बाटे। रिस लागत जोन अपने घर के पीछे भट्ठा में हम और कोन्हे डाल पहले जो बार लगवाओ, आ देख चोटी तोर नकली निकली। मेरे रस के कमर। चल रे। तेरी मोटी कमर।